हाँ, कहा तो करे गड़िया में छुआई दी हम। ई का कहा चेला? आ, तुहे का चाही बाबा? हमें एकरी मेहरारू चाही। हाँ भैया। हाँ। अच्छा ठीक है, फोन रखा, हम फोन करत हैं। इनका का होइगा भैया? अरे भैया, इनके बहुत तबीयत खराब है। कै दिन से? अरे होइ गया का साल। अच्छा। हाँ। का बाबा? अरे इनके तबीयत पकड़ ले। तबीयत पकड़ ले बा? हाँ। कौनो जब उनके पास ना ले गया? कहूँ जो ही गए भैया। अच्छा। ये बहुत दिया, बहुत हुआ। बहुत ज्यादा इनकी तबीयत खराब है। हम इनका एक वजह नाम बताते हैं, उन्हें एक लगे लेके जा। अच्छा, अच्छा। दिखा दिया, एकदम छुटकारा पाए। इनका नटुल्ला वजह के पास लेके जा। अच्छा, अच्छा। एकदम चंगा हो जाएंगे। तब ठीक है। तो कहाँ बा भैया घर उनके? अरे वही बगिया में बैठा थे। अच्छा, अच्छा। हाँ, वही बगिया में लेके जा। ठीक बा, ठीक। एकदम ठीक आ जाएंगे। तो बस आराम से भैया, आराम से। चेला। हाँ नटुल्ले बाबा। आज गाहक ना आए, एको अइहैं ना कि ना? अइहैं बाबा। कोई मनाए दनाए ली। ठीक है। मान लिया कि गाहक आवे तो ओके सारा काम हो जाए। ठीक है। ठीक है। ठीक है। पहले महाराज का मनाए दनाए लीन जाए। हाँ। ओकरे बाद में देखा जाए के आवे तो। हाँ। ठीक बा? सही है। ठीक बा, बैठा फिर। आराम से चला। अरे खावा नहीं पिया, बैठा घुमा नहीं, आवा हो। हम मंत्र पढ़त हई। ठीक है। ओम कर्मणे। होइगा। चला। हाँ। बेटा बैठाओ यहाँ। ठीक है। बाबा। हाँ, बोल दिया। बाबा के बहुत तबीयत शांति बैठ जा, अब तोहार जितनी बीमारी है सब दूर होई जे। बहुत तबीयत खराब है बाबा। बैठाओ चेला, अब तो बाबा के पास आवे हैं। बैठ जा। बेटा यहाँ बैठाओ। ठीक है, यहाँ बैठा। बैठावत तो, हाँ, ठीक है। लेकिन थाम न पउबा। चेला। नटुल्ला अथियस ओझा बहुत मिला है। चेला। अरे, नटुल्ला के ओझा कहूँ न पउबा तू। हाँ। चेला। हाँ। हम मंत्र मारत ही, उठ के बैठिए अपने आप ही, ओकरे बाद देखत ही। ठीक है। मारी मंत्र। मारा मंत्र। राय मुंडला ए, कहाँ के खवावा, पियावा, बैठावा, चढ़ावा, धरावा, ओ। हाँ, शांत तो बाबा। चेला। हाँ। इधर बैठा। ठीक है बाबा। ठीक है। अगरबत्ती सुलगाओ, महाराज के मनावा जाए, देखा जाए। खवावा है, पियावा है, करावा है, धरावा है, बैठावा है, कहाँ के आवा हुए? नटुल्ला बाबा, नहीं देखे इनका। अरे नटुल्ला बाबा के लगे पहुँचा है, नटुल्ला बाबा सफल कर देंगे। हाँ। अगरबत्ती लगाओ। कौन ओझा हुआ रे? नटुल्ला ओझा हुए। हाँ। क्या बे बनाई बना रही है तुम्हें? बजा लिया। अब्बे तो हर ओझा इतना बा, अब्बे सब सही होई है। हाँ। सब दर्द अब दूर करी है साहब। हाँ। दिक्कत न लिया, अब्बे तू सही होई जाबा। हाँ। एक ओझा लगा है। चाहे जितना ओझा के लगे गवा होबा, लेकिन हाँ। नटुल्ला बाबा ओझा कहूँ देखे न होबा तू। और नटुल्ले कौन है ना भाई, जौन छोटका बैठा बा? हाँ। नहीं। हमें नटुल्ले बोला ना। नटुल्ले बाबा हुए। बाबा होई। हाँ। हाँ। बाबा। हाँ, चेला। अगरबत्तियाँ जला देहन हम। जला दिया चेला? हाँ, कहा तो करे गड़िया में छुआ दी हम। ठीक है, चेला। एकरे गड़िया में छुआ दी, तुरंत भूतवा चला जाए। ना, ना, चेला, इसने अगरबत्ती हमें दिया। ठीक है बाबा, लिया। हाँ। हाँ। चेला? हाँ। हाँ। संतरा वाली जौन मंगाए रहन, कहाँ गए? या धरी बा तोरे सामने। ठीक बा। देखिए बाबा, थोड़ी जल्दी करा बाबा। थोड़ी महाराजो पियाई दी, थोड़ी अपनो पी ली। हाँ। ओकरे बाद में देखी। चलो। हाँ। चल तो ये मनावा दनावे। ठीक है। ठीक बा। जितनी बीमारी हो एकरे दूर कर दिया सब। ठीक बा, उ तो बैठा है नटुल्ला बाबा के लगे, उ तो सब रफा दफा हो जाए। ठीक है। गिलास बा कि नहीं? बा। लाओ। लिया। बाबा, ई कौन दारू है? बंटी बबली है का? बंटी बबली ना। हाँ। बाबू, ई चढ़ावा जात बा। चढ़ावा जात बा। हाँ। चेला? हाँ। ई का कहत बा? ई कहत बा कि 70 वाली है कि 75 वाली है? एका बताइ दिया कि बाबा से लागे ना, नाहीं बाबा मंतर मार देइहैं। बाबा से लागे ना। अच्छा, अच्छा, ठीक है। नहीं तो सारी जिंदगी तू खटिए पर रहबा। अल्लाह बाबा, नमस्कार, हम ना बोल रहे हैं, बस ना। ठीक बा। ठीक है। मना जना ली, ओकरे बाद में फिर आगे सोचा जाए। हाँ। ठीक है। अरे 10 दिन बीत गइली, होया गइली समावा। चला। हाँ बाबा। ई करावा है। करावा बा? एमन पूजा ज्यादा लागे। पूजा ज्यादा लागे? ई बताओ, जवन लइके आए हैं, पूजा दइहैं? पूजा देबा, जवन लइके आवा, हाँ? हाँ, हाँ। जवन जवन कहवा जाए, तवन तवन पूजा दिए के परे तुम्हें। ठीक बा। चला। हाँ बाबा। एके मेहरारू कहाँ गए बा? एके मेहरारू कहाँ गए बा? विदेश। हाँ। चला। एका बांधा पहले। एका बांधा। ये रस्सी बांधा पहले। एका बांध के बैठाओ, चला। चला। हाँ बाबा। ओका बैठाओ तो। बैठा दिया वहीं। बैठा दिया। पकड़ के बैठा। बैठ गए? हाँ। तो अब थोड़ी के चढ़ाई दी। हाँ। बाबा देखा जा जल्दी। अरे देखा तई। बाबा देखो सही है का? अरे बाबा। मंतर मरिया उठिए, परेशान ना हुआ। बाबा के लगे आए हैं, बेहोश होइए। ठीक है, ठीक है बाबा। कौन बाबा हुआ पता है? नटुल्ले बाबा। बाबा। तबे तो आए ने। हाँ। इन्हें दोस्त रहे, मिल गया है, बता दी हम कहे, चला भाई। बेटा जैसे नाम है, इनका नाम है। धीर धरा, धीर धरा बेटा। ठीक है पूरा बाबा। जिला में नाम चलत है इनका। हाँ। कहवा से आए मोरे खाए नहीं पाए। हाँ। का होई गा बाबा? जतनई कई रुपया वाली वतनई खवाए। हाँ। बहुत तगड़ी बीमारी है, का करें? चला। हाँ। तो आइन कुछ मारा। ओम दम नमः स्वाहा। चला। हाँ बाबा। देखिए, तो अपना गुरु बना देन। हाँ बाबा। चेला का गुरु बना देन, क्यों बनाया है? नाहीं, केहू ना सोचे ना रहन हम। बाबा, जितना तोहन तो ज्ञान है ना, उतना तोहे चेलवा में के ज्ञान है। चेलवा का नाम है? चलो, झंझटी प्रसाद से है। ठीक है। ठीक है। चेला कभी ना, ना, चेला बगल बैठा है। हाँ, ओके का नाम है? ओके नाम है खादी। देखा, हम चेलवा ज्ञान दीत हई। हाँ, हाँ। कुछ ये चेलवा सीख गवा है, देखा कुछ महत्व है। हाँ। ले चेला, मारे तो, ले। बाबा भूम, ऐसे बोलना, ओम तत्सत। ओम तारा स्वाहा। हाँ। देखा? हाँ, वो मंतर तो भाई भैया तोरे चेलवा मा बाबा। अरे तो, तो मंतर भाई। तो चेला के कहे हुए? भैया से। चेला नटुल्ले बाबा क हुए। बाबा। हाँ चेला। तुम्हें काव चाही? हमें मुर्गा चाही, दारू चाही। आ तुम्हें काव चाही बाबा? हमें सिर्फ मेहरारू चाही। ठीक है, मिले तोहरे सबका। चेला। हाँ। हमें मुर्गा चाही। हाँ। दारू चाही। हाँ। चेला का मेहरारू चाही। ठीक है, मेहरारू मिले इनके साइज के। भैया, हमरे मेहरुआ बाकी बा, इनका बाबा के दवाई का। तो काव करे? हमार ब्याह की तो करो। अच्छा। हाँ। नहीं तो अपन मेहरारू हमें दिया, नहीं लाख बाबा दे दिया। चलो। हाँ बाबा। ई तो जौन आए बा देखावा, ई तो कहत बा जौन बीमार बा। हाँ। भूतवा पकड़े बा। हाँ। वो कहत बा या तो अपन मेहरारू हमका दे दिया या तो बाबा का। ये तो अच्छी बात है, तुम्हें दे दिए। चलो। हाँ। अपने सबका मेहरारू मिल जाए, ले चल के कहूँ। अबे साले। अरे राम हो राम, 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 राम। सारे यही ना हमका लेके आया हिया। हमार मेहरारू बाबा मांगत हैं। तो का करी, जब हमार घटातिन नाहीं रही, तो हम कहन बाबा घटाए जाए। सब बाबा जौन बाटे, पैसा लिया थे, सोना चांदी लिया थे, और कहानी कौन बाबा हुए दारू, मुर्गा और मेहरारू मांगत हैं। बाबा? हाँ बाबा। ई का कहत बा? ई कहत बा कि जौन बा सब बाबा सोना चांदी और पैसा मांगत है, और ये दारू और मेहरारू मांगत है, मुर्गा मांगत है। चला। हाँ बाबा। इनका बताए दिया कि केतना मेहरारू के भूत बाबा उतार दीन। बाबा केतना मेहरारू के भूत उतार दीन, भाई तू जान ना पाया। अच्छा, अच्छा। हाँ। तब तो बाबा इनके मेहरारुआ लइके आया जरूर। स्वाहा। चला। हाँ बाबा। ले, का उठा, एकदम अंत और मारा। बाबा, एकदम और मार दिया। स्वाहा। चला। हाँ। एका उठाओ, लेके जाए। चला। एका उठाओ। चला। हाँ। अब ढिला ये ना। हाँ। अब ना लावे के पड़े का? ना, कभो ना लावे के पड़े। तब ठीक है, फिर लेके जाई। हाँ, ठीक है, उठाओ। ठीक है। हाँ बाबा। ये कुछ चढ़ाए दिए बाबा का। अच्छा, ठीक है, हम बता दी थी। बाबा का बतियात है? हम यह कहा थी कि बाबा कहाँ कुछ दान दक्षिणा चढ़ाए दिया। अच्छा, अच्छा, ठीक है, हम चढ़ाए देते बाबा। ठीक है। ठीक है। चला। हाँ बाबा, खुश रहा, खुश रहा, खुश रहा। चला भैया, तू गोड़ रखिया बाबा। खुश रहा, खुश रहा। नटुल्ले बाबा ही ले जाते हैं। ले जाता है? हाँ। ठीक है गया? अरे देखे ना बेटा, हम थोड़ा पिए ना बताओ ना, ठीक आइए। अब भाई 3 घंटा इनके बधाई करवाओ तो है। नटुल्ले बाबा क्या बताओ, देखान भर ठिकाए गया। इतना रहे देखान, ठिकाया ना है। अच्छा, नटुल्ले बाबा कैसे के मेहरारू हरारू मांगत है? अब का करी, मेहरारू मांगत है, रुपया पैसा सब मांगत है बाबा, मेहरारू मांगत है। अरे भले ना जाओ। मुर्गा दारू, दारू वारू मांगत है। हाँ। कहानी के बाबा हुए वे। हमें लागत है गड़बड़े बाबा। हाँ, चला। आज बहुत पैसा चढ़ाए हैं, चला सबही लइके भाग चली तीनों जने। लइके भाग चला नाहीं, तो सब जान गा है बाबा, नटुल्ले बाबा, मेहरारू के चक्कर में बैठा हाँ, ठीक है, चला पैसा सबही बांट लिया जाए, चला भाग चली। ठीक है? ठीक है। हाँ। यहाँ दे दिया है, हाँ, चला। ठीक है बाबा। बताया ना। तू सिर्फ कहा ना। हाँ, चली? चला। चला।